तूफान की वजह से गांव में बहुत बड़ा नुकसान हो चुकल हो। ई देखा भैया, आम का पेड़ हो और एमन आम फरल भी रहल और आज देखा कितना बड़ा नुकसान हो चुकल हो। आप जौन पीछे पेड़ देखत ह भैया, उ पेड़ पूरी तरह से गिर चुकल हो। अगर हम सामने का नजारा देखाई तो पेड़ कुछ आपके ऐसे दिखी। देखा भैया, देखत है? आज क लगभग 1.5 घंटा तक बारिश भयल। 1.5 घंटा बारिश होइले के बाद भैया आंधी बहुत तेज रहल। आंधी की वजह से ई देखा पेड़ का का हाल ह। देखत है भैया, आज ई पूरा आम फरल रहल, आम फरल, आम का पेड़ पूरा गिर चुकल ह। और इधर देखा, अभी भी एमन आम लौकत हउवे और ई पेड़ ठीक ठाक ह। आज गांव में काफी ज्यादा नुकसान हो भैया, बहुत ही ज्यादा दिक्कत हो। तो केकरे केकरे गांव में भाई आंधी, बारिश, तूफान ई सब आल हो, आज आप लोग कमेंट कइके जरूर बताएं। अभी भी आसमान यह साफ ना हो, पूरा का पूरा मौसम खराब हो। आप इधर भी देख ला, कैसन मौसम बा, चारों तरफ का मौसम भैया बहुत ही ज्यादा खराब बा। मौसम इतना ज्यादा खराब है भैया आज का कि पूछा मत। और आपके यहाँ का हाल भैया? आप लोग कमेंट कइके जरूर बताया। हमरे यहाँ तो आंधी तूफान की वजह से भैया बहुत ही ज्यादा दिक्कत हो। बहुत दिन के बाद आज आप लोग के बीच में लाइव आल हईला और आज के जौन मौसम हो ना, बहुत ही खराब मौसम हो। और जितने भी भाई लोग हैं लाइव वीडियो में, फटाफट जुड़िया भैया, ताकि आप लोग से बात कर सकी कि कहाँ भैया कैसन मौसम हो, आप लोग कमेंट कइके जरूर बतावल जाए। आज का मौसम तो बेहद ही बहुत ही खराब रहल। अभी आसमान में बादल भी वैसे ही हो। और जितना भी बिजली के खंभा, तार, ई कुल रहल भैया, उ कुल बहुत ही ज्यादा नुकसान हो। हर जगह से तार टूट चुकल हो और अब गांव में बिजली शायद 4-6 दिन भी न आवे, काहे से कि अगर बिजली विभाग वाले काम भी करिहें तो काफी ज्यादा समय लगी और गांव में तो बहुत ही ज्यादा दिक्कत हो। बिजली आवे के कौनो भी संभावना ना लौकत हो कि गांव में बिजली आई कि न आई। अभी तो आप लोग के बीच में लाइव वीडियो करत ही और आज का मौसम तो बहुत ही ज्यादा खराब हो। कब तक बिजली आई पता नहीं। और आप लोग भाई, जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल है, आप लोग कमेंट कइके जरूर बतावा कि आज कहाँ कहाँ आंधी पानी आल हो। हम तो भैया जौनपुर कहिला, जौनपुर में बहुत ही ज्यादा आंधी पानी के दिक्कत हो, बहुत ही ज्यादा आंधी तूफान के वजह से भैया बहुत ज्यादा नुकसान हो। अभी भी आसमान पे नीला नीला बादर के बजाय काला काला बादल हो। आप देखा, ई हो मौसम, साफ मौसम तो बिल्कुल भी ना हो, चारों तरफ काला काला बादर घेरे बा। आप देखत हन, बारिश और आंधी तूफान की वजह से बहुत ही ज्यादा नुकसान भल हो भाई, बहुत ही ज्यादा नुकसान। अब आम पेड़ भैया, आप सोच के देखा, जौन आम का पेड़ फर देत हो, अगर उ पेड़ गिर जाए भाई, तो कितनी बड़ी दिक्कत हो। जौने पेड़ के हमने तैयार करे में कम से कम 10 से 15 साल खूब मेहनत से ओके तैयार करल गल, अगर उ पेड़ गिर जाए, तो कितनी तकलीफ के बात हो। इंदु मास्टर जी, आपका लाइव वीडियो में बहुत बहुत स्वागत हो भाई। और गांव का मौसम तो बहुत ही ज्यादा खराब हो और देखा बारिश, पूरा मौसम कैसन हो चुकल हो। ऐसन मौसम कहाँ कहाँ हो, आज आप लोग कमेंट कइके जरूर बताएं। लाइक हो गयल भैया, tell me where comes for, भैया का कहत हन बारिश, आप लोग बतावल जाए कमेंट कइके कि आपके हन कैसन मौसम बा। हमने के हन का तो मौसम बहुत ही ज्यादा खराब हो, बहुत ही ज्यादा दिक्कत हो, पूरा धुंधला धुंधला मौसम हो चुकल बाटे। ऐसन मौसम शायद कहीं और भयल होए। और चारों तरफ भाई बारिश का मौसम और आसमान में देखा था बादल कैसन घेरे बा। आज बारिश की वजह से बहुत ही ज्यादा नुकसान भयल बाटे और खैर, कल मौसम ऐसन न रहे, काहे से कि गाँव में कल शादी भी हो और बहुत ही जबरदस्त कल का शादी हो भाई। जब भी गाँव में आंधी और बारिश, तूफान, ई सब आवत है भाई, उ ज्यादातर दिल्ली से आवत है। और आज दिल्ली से होते हुए उत्तर प्रदेश, आज पूरा आसमान देखा कैसन हो चुकल बाटे। जितनी भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हैं, सबके दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई कि आप लोग लाइव वीडियो में जुड़ल हैं और बहुत ही अच्छा लग रहा हो। ऐसे ही आप लोग प्यार और दुलार बनाए रहा भाई। अरे कुल तोही के देख के हंसत हईन दाढ़ी, तोही के देख के। कहत हईन दाढ़ी के लौकत बा। तो भैया लोगन, ई मौसम तो बहुत ही खराब बा और बिजली आवे के कौनो चांस भी ना बा, काहे से कि खंभा से तार का संपर्क टूट चुकल बा और बहुत ही ज्यादा नुकसान भयल बा। तो जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हन, सबका दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई कि आप लोग इतने टाइम तक ले लाइव वीडियो में जुड़े हैं। बहुत ही अच्छा लग रहा हो। और अभी भी आसमान में देखा, पूरा काला काला बादर घेरे भैया, देखत है। अइसन त आज का मौसम हो, चारों तरफ का मौसम सेम यही तरह से हो, थोड़ा भी परिवर्तन ना हो कि थोड़ा भी परिवर्तन रहे। बारिश तो भाई थोड़ा से भल है, लेकिन आंधी बहुत तेज रहल और आज का आंधी बहुत ही ज्यादा नुकसान करे बा। इतना ज्यादा नुकसान शायद कभी करे होए। और इसमें भाई गाँव में शादी विवाह का भी माहौल चलत बा। सब लोग शादी विवाह में एकदम व्यस्त बा और ऊपर से ई मौसम इतना ज्यादा